अरे यार भैया, जानत है? हाँ। चलता यार, गेहूँ कटाइ लेता यार। हाँ। आज घरे यार माल पटावइ। हाँ। यार पकड़ा गए, बहुत मार खाई, भगवान कसम यार। घरा जाबो, घर दो तीन कनी चापा जाबे। हाँ। चलता यार, गेहूँ कटाइ लेता यार भैया। माल पटावे के रहा, चपाई गया। अकेला ही, अकेला ही रहे ना, अकेला ही, अकेला ही। अकेला ही जावत हूँ। यार का करी यार, मूली हमारे घर रही। और चली कटाई जानता है। हाँ? और चली कटाई दी, ना माल उठाई ली। घर और चपाओ नहीं, हाँ यार, चपा नहीं, जान ला दोस्त है, दोस्त के खातिर कुछ करे। चला, चला यार भाई, चला यार। चला यार। लेकिन भियान से बुलाया दिन मौसा बुलाया भाई। हाँ, हाँ। अरे जवान ये भाई, ये भाई, एक चीज हम भूलेंगे। यहाँ तोहार खेतखानी वाला खाता का? हाँ, हाँ। अरे भाई, हमारे पापा बता रहे हैं भाई कि चुराई लिया भाई। ना, कुछ ना यार। भाई यार, चला यार। हाँ भाई, चला यार, चला यार। बहाना मारता है, गेहूँ काटा ही आते, चला तुम मारते हैं। मार गाड़ फाटा था। ना, गाड़ ना फाटे, चला। अरे बहुत खतरनाक है कि आप कुछ देते हैं। चला, इसे तो आई रात को बाबा। चलिए। हाँ। हाँ यार, बहुत जंगले जंगले लिया चलता है यार। कुछ ना, आज रात। भाई, संभार, संभार चले भाई। दे रही है। संभार चला भाई, आग रखी हुई है। का करी यार भैयो यार, अगर ना जाबे अरे मोरी दाई, बाहर गोड़वा चुराई। कब रे? गड़हा में गई है यार, हम सोचे कि झूठा है। तू डरवा दी। गेहूं काटे के जनता झूठा ही बोला दिखा, झूठा भैया ही। कटवा लिया, जानता रोज रोज ना कहा यार। पहले बैठते यार, बैठते। ए, बैठा रे, तू कहानी पहले पानी नहीं पिला। भैया, भैया। झूठा है, मैं कहा था, झूठा है, झूठा है, झूठा ही है क्या? गेहूं काट जाते, झूठा है, सुनने की। सुना? हाँ। भैया खलीफा ले फोन कर रहे हैं। हाँ। हाँ। जोनी सिंह ले कहे गुड़ पानी लेते आया। हाँ। दुकानी भेज दई हैं। हाँ। भैया खलीफा जाते लेके आवे। हाँ, हाँ। देखा ओकर चला खाए पी के। हाँ। ओकर गेहूं काटा जाए इतना। गुड़ आए? हाँ, गुड़, गुड़। चार बेली का, हम तो चार बेली। जब वो खाली करी, हम तो भर पाई। चला, चला, तब तक गेहूं काटा जाए। हाँ। ओकरे बाद अब आए। हाँ। ओकरे बाद खावा जाए। चला। चला। ई तो हाँ ना है, आगे वाला है। आगे वाला है? हाँ। हमरे पापा कहीं अगोई वाला जो है काट ले। कच्चा है, काट लेबा तोहरे पापा तो हाँ, खुदे हाँ। चपी। और का, सही, सही, सही। चला तब आगे चला देखा। तू चला भाई, मार। यार भैया यार, यार चलता यार, भैया यार। No, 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 no. क्या करिए यार, रात को पापा यार। जल्दी, जल्दी चला भैया। बड़ी देर लागत है यार। जाना हुआ अमन? हाँ, हाँ। चला गया, जल्दी जल्दी काट दे। हाँ। वहीं कहूँ सुने रहे, जानता आर्केस्ट्रा बाटे। अरे। चले हुए खूब पैसा लुटाए हुए, एकदम गंगन गंगन करे हुए। ये लुटाई ही, हम तो बीमा। डांसर रही, नाचल दबा के। हाँ, तू डांसर रहा, ओके, तो हम लुटाओ पैसे, फिर दिन ये खेतवा चला काट ले जाए। चपक नाचल। ये है? ये, हाँ, यही है। इसे जल्दी जल्दी काट जल्दी। ऑर्केस्ट्रा देखे चला गया। हाँ, चल, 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 बंद कर। भाषा देखे ना, चाप चूप दे। हाँ। बहुत मजा आवत यार, गेहूं काट। रात को मजा आ गया। ऑर्केस्ट्रा देखे चले क्या जनता, और मजा आए, हम तो खूब चपक नाचा बंद। खूब पैसे लुटाओ आज, हम पाए ही खूब लुटाओ आज पैसे। सही है। कब रे? झूठा है ससुर, झूठा है। गेहूं काटने थे, झूठा ही नाटक करने थे। झूठा ही नाटक करते हैं, झूठा ही। काट गेहूं। तक पे लेनी धर रख। काट गेहूं। खतरनाक। चपक नाचे का लड़का बताओ यार तुम पहले। बहुत नाचे, खूब ऑर्केस्ट्रा है, जानता है, चपक नाचे। चला मुही मिले जब बर्फी खाए हो, खूब लप लप खाइए। हाँ। और बर्फी, बर्फी। हाँ, बर्फी। बारात आई चली दुनिया का, आज खूब खावा जाए। आज उन्हीं से खूब मजा आए, खूब मजा आए। आज बड़ी मजा आए। अरे भाई रे। कब रे? अरे भाई रे। गेहूं काटेंगे आधे सुर के। गेहूं काटेंगे आधे सुर। नाटक कर दूं। गेहूं काटेंगे आधे, गेहूं काट दूं। ना, नखरा कराते हैं दोनों जने। नखरा कराते हैं। ऑर्केस्ट्रा देखे जाए, बात ये का ना देखे। तो यार, ऑर्केस्ट्रा करी देखी, खूब बात खाए हो यार। अब हम केहू छोड़ के ऑर्केस्ट्रा का आए, बताओ, हम भाग गया भाई, तो केहू नहीं आया। ओकरे जानत हूँ का, जो सुंदरी यही, हाँ, हाँ। उन्हीं घर बगलिया ऑर्केस्ट्रा, भगवान कसम यार। बॉस, बॉस। का रे? साला। अब तक हम सही ये काटत रहे, बहुत मारा है। भूत, भूत, भाई, तू दिखाई के ना? दिखाई के ना? हाँ यार, तो यार एकदम रियल बात बोल रहे हैं। हमका सिर्फ सुनवाने, मने, अगर हमका दिखाई जाए, तुम्हारा गाँड साथ फाटी जाए, तो जान। अरे मोरे माँ। उठ, उठ, उठ। ये का देखा सारे के? लाश है। भैया। और कैसे देखे? ऑर्केस्ट्रा देखे चले सारे को, उठ पहले। ऑर्केस्ट्रा देखे चले, उठ पहले। का भा? का भा? अरे माई रे, कुछ दिखान है यार, जैसे लड़की रही। आज हाँ, तो तू नहीं ऑर्केस्ट्रा देखे चले, ऑर्केस्ट्रा। तब नहीं। चला, गेहूं कट गई। कटिए? हाँ, और चला, ऑर्केस्ट्रा देखे चले, खूब मस्त है। अच्छा, तू कुछ दिखाता है? दिखान कुछ? लड़की दिखाने सुंदर। अच्छा, चुड़ैली की नहीं लागत रही यार। हाँ, हाँ। तुमको? हाँ यार, अरे यार, महू दिखा। अरे यार, ये ही अंधा, ऐसे ऐसे दांत खूब निकला रहा। दांत निकल रहा। मेरे पास एक जुगाड़ है, बैठे बताओ। बैठा जाए। हाँ। पकड़ के इनका चला, टंगे पकड़ के राय के गेहूं कटवा दे अपने से, अपने माले से बतलाए होए। माले से, आज जब दांतवा कैसे चाप दे तो का करबा? हाँ? हाँ। चल, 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 टेप मार छी, टेप मार। ने? ओ, गुड़ा बताइए, गुड़ो खिया खिया मारा जाए ओकर। चपकाई दे, चपकाई दे, चपकाई दे। गुड़ हम अपने घरे ले जाते हैं। मसूर नहीं कि घरे ले जावा तो चाय बनवा। गेहूं कटावे का यार, इनका सिंगारी समझावे के ना, गेहूं कटाए हो यार, देखा ता चुड़ैली पकड़ गेहूं कटाए। दरेती देखा ता रड़ुए मर जाते गेहूं समय एक काम करा, जानता है? गेहूं काटत रहा, अगर अबकी जाए आगे आई ने ना, इनका पकड़ के ये लतिया, लतिया। पहले देखा, देखा, देखा सब पहले। ऑर्केस्ट्रा चला, इनका ही नचावा जाए। नहीं। हाँ, हाँ, हाँ। पहले इनका घेरावा और पीटे, ओकरे बाद गेहूं कटावा, मारे से बतिया जी, तली ऑर्केस्ट्रा दिखाई। ये देखा, देखा, रोका, देखा, फोन आवत रही, देखा था यार। बड़ी फोन आ जाता है यार। चपक जा, चपक जा, चपक जा, चपक जा। अरे यार, बहुत दिखावा यार। यार, ये चल, चल, पहले चल, पहले गेहूं काट ले, तब, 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 तब। अब किया करना, तब पकड़ के पहले घेराई जाए, मार जाए, तब गेहूं कटाई जाए। चल, चल, चल। ऊपर देख, टाइम ये कितना होता है यार? अरे यार। 12 बजे तक। 12 बजे। चले, चले, तो घेराई के मार जाए ना। चल, चल, कौनो दिक्कत ना। जाना? हाँ। आज तक जल्दी देख, चलो, ऑर्केस्ट्रा देखे ना यार, सुंदरियो गुस्साई में न्योता दे रही यार। हाँ, हाँ। ना गुस्साई है यार, कहे शिवम तू आया ना है, तोरे भी दो ऑर्केस्ट्रा सुनो, सुनो, कहना मैं डांसर के लिए आई चला आया है। अच्छा। हमन डांसर तोहार बहुत नाम बाटे यार, चर्चा। अरे यार, मतलब फेमस होता है। अरे वाह। हो। पेड़ काटे आइन, पेड़ काटे आइन। पहले पकड़, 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 घेराव, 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 पहले घेराव। इनका पकड़े रहो, का भाई, एक गड़िया मारे का काम करवाई, करवा पागल है। का हो? दरवाजे पकड़े का टंगिए पर घेराव, उतने का सारे काज कर। वही लागत। मार, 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 मार। चाप दे, मार, मार, मार। धस, धस मर गया ये। मार। चाप दे, इसे तरह के मर, ये उठा था। ये हम सुने रहे, भूते, भूते। नेपू दादा बाटे, इनका चला चपवाए दी नेपू दादा सजिन का। अच्छा, हम वो मंत्र हम तो सीखे। मार, मार जल्दी यार। मारी? हाँ, मार, मार। अंट मंट शैतानी खोपड़ा, भूते फोरब चप्पल इस खोपड़ा। आम फट स्वाहा। तई ना बोल बहुते, अब हमार सुन लेते कहानी। अंतर मंतर शैतानी खोपड़ा, भूत प्रेत की गाड़ी के मारे छोकरा, इंग्री माँ गांजा पियाई के। साला, ई कौन मंत्र है यार? पहली बार सुनत है यार, ये कहानी। अब उठाओ से गेहूं कटावा। अरे तो बतिया ये चप्पल वो लापन हेरा गया है। उठाओ एक अच्छी यार। उठ रे, उठ। अगर गुड़, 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 एक गुड़, गुड़ खिया, गुड़ खिया देता देखा। एक देती पकड़ा, देती पकड़ा। दे, दे, देती पकड़, देती पकड़। देती पकड़। अब वो आज ना। अब जा। फिन मारे, फिन मारे भी का मन। भाई देखा था, देखा था। आई है देखा। चप्पल पहिरे थे आजकल। चप्पल पहिरे। हमारे साथ देखा था, टूटहा चप्पल बाबू भाई। तीन सियावा परत है। चल, चल, एक बार, चल। ये दरेती, दरेती, ये दे ब्या, ये दरेती, दरेती। अपने से गेहूं ना काटे पड़े अब। अरे, दरेती घास काट। ए, सुए मोबाइल निकाल, बतिया जब भाई, ए, भाई। ए, बिहान हमका सुबेरे जानता घास काटे जाए के परत यार, इन्हें हम कटवा ली क्या? नीचे, नीचे, नीचे से काट गया था। यानी कि यार मोबाइल बतिया जाए भौजी से। अरे, ये यहाँ फोन पे है यार। उठावत ही नहीं है यार। ये देखा, आवाज सुन के। हाँ? तोहरे गाँव में सुने हैं सुंदरी घर बगलिया ऑर्केस्ट्रा आइल बाटे। अरे, तू आ जा तो वहाँ का मिल लेके आए बात। एकरे का भरी? यो सरवा माले बतला, चुप्पे चुप्पे ही देखा सारे। नहीं, नहीं, उड़ाई दा सारे। का हो? हम नहीं एक सारे कब माले बतलाए लगे रे, कब पटाए नहीं मनाई। दे मोमबत्ती, रुका करेजा, 2 मिनट तक बात रुक जाते। अरे यार, अब दिन बतला यार। हमरो फिर फोनवा आवे लग। हाँ गोरी, ये हम तो सुननी है, जब बजात हो एकदम चाँद के जैसे अजोरिया लागत हो। तै का सुनत है माल हमार ससुर, तू सुनबा नहीं के। गेहूं कटा। गेहूं का? कहाँ से भागत है गेहूं का? अरे देवी, तोका हम का बताई? तोका हम का बताई? सतिया में एक ही चार माल वही पकड़ का गेहूं कटावत है पूरा। हाँ। कट, कट। मल मिलवा रहा सरवा, मल मिलवा। आज ये, हे, गाड़ी नहीं। ये उनका बतलाई जावा, हम तो रील आवा हमसे चली ऑर्केस्ट्रा देखे और उनका गेहूं काटे के। गेहूं कटाए नहीं तो अरे, चापा देंगे। हाँ, चला, इनका काटे ले। पहले गेहूं काट ला, नहीं चापा। नहीं, नहीं, चला, चला, गेहूं फोन बंद कर, बहुत समय होई, चला, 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 चला। ते सुन। काट, काट गेहूं। गेहूं काट लेबे, मिये खाली पेट गोड़े पानी भेजते खाई ले। अगर ये कि गेहूं बचा पूरा बेच समय से, तो तोर सुबेरे लाश हो जाएगी मेरे। चला ऑर्केस्ट्रा। नाम चले हो यार, सब है, बड़ी मजा है। अरे पता नहीं कहाँ के लड़के रहे सारे, बदमाश रहे। हमार मारे ना इज्जतिये लूट ले सारे में। इतना बढ़िया जवान हो, टहरत रहे एकदम बढ़िया से, लेकिन सारे मार बरवई काट ले। इतना बड़ा बड़ा नीच रहे सन। अरे मोरे माई, का बताई इन्हें सारे। यार, गेहूं आए, पेड़ आए, सारन कहे सबेरे पूरा कट गया, लेकिन का बताई, चला काटत है, कजान काटिन देई, उन्हन गए ना ऑर्केस्ट्रा देखे जाई हम, का चुप से। इतना पैसा ऐसे लुटाओ, ऐसे सन, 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 अब तो तू तो लुटाऊंगा, हम तो बिना आज बबुओ एकदम खुश हो जइहें। हाँ। हम सारे कितना तेज गेहूं काटे हैं, बड़ा का भूतवा सारा आई गया। बड़ी मजा आए। लेकिन प्रिंस, हाँ? ऐसा तो हम तोरे पापा कहत रहे भूत रहत है। हाँ, अब सही बताए रहे ना। हाँ। फायदा तो गो होई। हाँ। बहुत नहीं फायदा। हाँ, अब तुहू पकड़ के कटाई ला खूब। जगह जगह खेत काटे के होई। हाँ। ऑर्केस्ट्रा पे। ऑर्केस्ट्रा देखे यार, बहुत मजा आया। ऑर्केस्ट्रा देखे यार। अरे भाई, दोस्त हम गद्दार हैं सारे।